कौने कौने में घरा है तोहार दादा? हमार यार खदेरन के पुरवा। खदेरन के पुरवा में है घर? हाँ। अच्छा ठीक है, भेज दे पहले मेरे को। और ठेकेदार तोहार? हमार गाँव के नाम वहाँ खड़ा रहा, आवत है। अरे यार, कहाँ जाता यार? रुका यार। नहीं ना यार, बतावत है। का? खड़ा रहा, आवत है। कहा थे यार, रुक जा यार, जाया ताहीं बता दे सब कुछ। अब बकलंडिन कहा यार। अरे बच्चा, बच्चा, रुको, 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 रुको। क्या हुआ दादा? अरे यार बच्चा, तनिक काम रहा यार। क्या हुआ दादा? अरे यार, तनिक काम रहा ने। कौन काम रहा दादा? मेहरारू चाहत रहा यार। मेहरारू चाहत रहा? हाँ यार। का करबे? अच्छा, मेहरारू भाग गया दादा? नहीं यार, भाग ना गया है, दूसरे मेहरारू तनी काम रहा ने। दूसरे मेहरारू? हाँ। का मेहरारू चाहिए? मेहरारू कहाँ चाहिए? अरे बच्चा, ज्यादा नहीं, 15-20 चाहिए बस। 15-20? हाँ यार, इतने में काम हुई जी। क्या हो? अरे यार, यहाँ थोड़े के जुगाड़ा नहीं होता है, इनका 15-20 की चाहिए। बुढ़ाई यहाँ दाढ़ी लग गया है। अरे यार, 15-20 ताईं दिया देते तो काम हो जाता है। का करबे 15-20 की? काम रहा यार। अरे कौन काम रहा, बताओ क्या? तो का यार, काम बताइए हम। बस बताओ बस। अच्छा बताओ, मेहरारू को दियो ना चुका तो। हाँ जी भाई, बताऊंगा तो बताओ। कहाँ बा? बताऊंगा कब कमवा? अरे यार, धान बाढ़ गया, बेरन लगवावे क्या हुआ है? का हो, धान बाढ़ गया, ये बेरन लगवावे बोलते हैं यार दादा, तो पता नहीं कैसे बोलत है। हमार सब जबे नाना नान बेरन यार, तो कैसे लगावे ला होई के? अरे यार, हमरे यहाँ पानी भर गया खेते में। तो सबके मुँह तो खेते में पानी भर गया है। अरे यार, तू बताओ पहले, ये जो ना मेहररुआ। नहीं, ठेकेदार कन्ने से ले जाबे, वहाँ हूँ आगे बैठा है। वही आगे चला जाए। वो जो घर दिखाता है। हाँ, 20-25 मेहरारू रखे हैं। उनकी लगी है? हाँ, तो हाँ, लगवा लिए है। धान लगवा देंगे पक्का ना? हाँ। ठीक है, जाते हैं। चला हुआ, हम भी चली। चला, चली। हटा। 15 ठे मिल जाइए तोका कल। हाँ, 15 ठे। कई दिन मिल जाइए तोका। ए भैया, ट्रेन में वो भेजे थे कहाँ? ये तो ही रखा था, बाद में फोन करते हैं। हाँ, ट्रेन में वो भेजे थे कहाँ? के है तू? अरे यार, मनई है, तोका देखात ना है का यार। समझे हमका? अरे यार, तोका, तू मनई है यार, तू। का चाहिए तोका, का बताओ बस। मेहरारू चाहिए यार। मेहरारू चाहिए? हाँ। ये उम्र में तोका मेहरारू चाहिए? अउ का यार, 15-20 ठे मेहरारू चाहिए। अबे ये लठिया देख, चार पाँच लाठी है भाई, तोका 15-20 ठे मेहरारू चाहिए, बुढ़ाई गा, सहूर ना है ना। दाढ़ी पाकि आई है, बार पाकि आया, 15-20 मेहरारू ले। का करे 15-20 मेहरारू? अरे यार, का? काम है यार। बताओ क्या? हमार धान बाढ़ गया है। अरे यार दादा यार, हाँ यार, मिल जाए यार, ऐसे कहा यार कि धान बाढ़ गया है। तू का सोचत रहा? अरे हमका का पता है, तू कहते 15-20 मेहरारू चाहिए, मेहरारू चाहिए, का तरीका है मेहरारू का? उल्टा सोचा तेज महाराज। तो कहा कब धनो लगो गया? अरे यार, धान बाढ़ गया है, बेरन लगवा क्या है? धान बाढ़ गया, बेरन लगवावे क्या? हाँ यार। अच्छा, पनिया उनिया भरे यहाँ? पनिया हम परसों ही भर के रखा रहे। पनिया कहाँ के या, किथा के या? गड़ही के या, कि नहरे के या, कि इंजने के या? उठौआ वाले इंजने के या। अच्छा, उठौआ वाले इंजने के या? हाँ। हाँ, फिर 150 रुपया का दिहाड़ी लागे। 150 रुपया? हाँ। और नहरे को तो 200 रुपया। हाँ। और गड़हे के पानी से भर लगौते ना तो 250 रुपया। काहे? काहे? काहे गड़हे के पानी में जोंक होत है। हाँ। हाँ। और नहरे के पानी में? नहरे के पानी में मछरी होत है। हाँ। आ इंजने के पानी में कुछ नहीं होता है। कुछ ना हो। साफ पानी रहा था। हाँ। जो पर मेहरारू ज्यादा पैसा मांगा थे, जो कहीं मेहरारू भेजी थे। हाँ। ठीक है? और नहरे के पानी में मछरी मेहरारू भेजी थे। इंजने के पानी में जो साफ मेहरारू सही रहा था, उनको भेजी थी। मतलब कि सब कलर के तोहरे लगे मेहरारू हैं? हाँ, सब कलर के। अरे यार, मतलब कि तोहरे लगे ढेर मेहरारू हैं। बहुत मेहरारू हैं, तोका जैसी जाए तैसी बताओ, भेज देब हम। तो हम तो यार नहरी के पानी लगवाए, इंजन तेल खत्म हो गया है। हाँ। हाँ। हाँ, तो फिर तो नारी बनी रही, नारी नारी तब तो लगवाए। भैया फिर तो 200 रुपया दिहाड़ी लागे। अरे यार, तू तो बड़ा ऊंचा बतावा, मतलब महंगा बतावा था यार। 500 रुपया ठेकेदारी का अलग से लागी। तू लेबे यार? अरे यार, मेहरारू देता है, भेजता ही ना तोरे किहाँ। हमको तो कुछ मिले। अरे यार, तो काम करा, तू हमका घरा बता दे, हम घरा पर जाब उनके बाद। केकरे? नहीं, सही नहीं रहे। हमार दिमागवा खराब होइ गया का, तोका भेज दे जोन? नहीं यार, ता दिमागवा ना खराब भा है। हाँ। बड़ा महंगा बतावा था यार ये रेटवा। चाहे कि ना चाहे, हमका जाते, हमका देर होती है, वो 20 में भेज जाते हैं, वो देखा है, काम करती है, नहीं करती है, उनका हाजिरी लगावे क्या है? अरे यार, भेजे यार, तो गाड़ी में तेल चुक गया, नहीं तो पैदल जाता है यार। 500 रुपया एक्स्ट्रा लेता, ठेकेदार रही, गाड़ी में तेल ना भरवा पावा। तो का करी, तो पेट्रोल इतना महंगा बा, कौन जरूरत तेल डाला, पैदल काम चल जाए तो। दिन बापा घूमे इनके तो वहाँ का करे की है, खेतन खेतन घूमे क्या, कहाँ गाड़ी ले घूमी? सही है, सही है। चाहे कि नहीं? हाँ यार। कौने कौने में घर आया तो आ दादा? हमारा यार खदेरन के पुरवा। खदेरन पुरवा में है घर है? हाँ। अच्छा ठीक है, भेज दे, बोली के। और ठेकेदार तो है? हमार गाँव का नाम आज खड़ा रहा आवत है। अरे यार, कहाँ जाता यार? रुका यार। नहीं ना यार, बतावत है। का? खड़ा रहा आवत है। बात है यार, रुक जा यार, तू जाया ताई बता दे सब कुछ। अब बकलंडिन का यार, हमरे गौना का नौना है, खड़ा रहा आवत है। अच्छा, गौना का नौना है। खड़ा रहा आवत है। एडवांस जमा करा फिर। अरे यार, एडवांस तो ना ले आए यार। तो भियान लेके फिर मिले इतने टाइम, तो भेजब तो रिक्शा मनई। इतने टाइम? हाँ। ई जगह पे? ई जगह पे। ठीक है। ठीक है, जा घरे। अक्का जी मेहरारू भेजबे? जे मेहरारू तोका चाही, मेहरारू भेजब। जितनी चाही। ज्यादा न लेबे यार, 15-20 करे में होइ जी काम। 15-20 रुपया काम होइ जाए? ठीक है, 15-20 में तोका भेज दे। एक ऐसे लंबा लंबा पहटा है। अच्छा, ठीक है। ठीक बा, जा। मुलाकात करी। हाँ, कर मुलाकात क्या? कल ही मुलाकात होए वहाँ तो है। ठीक है। हाँ, ठीक है, जा। ठीक है। हाँ, हाँ भाई।